बस चुप्पे चाप चरी लिहू, हाँ। तोहका लोग के केतनउ चरावे, केतनउ खियावे, सानी भूसा लदियाए दे, हाँ, खरी चूनी चोकर चलाए दे, हाँ, कबहूँ तोहार लोग के पेटइ नहीं भरतइ। छोड़इ में ना, जब ऐसे ठाट परत हो, हाँ, पहिले घास ना चरबो, बस जवन पेड़ जामा रहे, हाँ, नान नान ऐसे करेलुए, बस ओकर मुड़िए कुपुट लेबो, बस, आ निकल लेबो ऐसे पूँछ झारत। मैं, मैं, मैं। अरे तो मारब वहीं दुइ लाठी ना, हाँ, तो पुट्ठा से सारा गर्दा झर जाए, नहीं चिल्लाओ जिन बे बे, बस चर लिहू। हाँ, हम कब तक रखबे, चली घरे। भैंस होइत होत, गाय होइत होत है, तो चरत रहत, हाँ, चली तो बगिया में तनी से कहत ही पत्ता पत्ता फेंट लेत, हाँ, दुकाने पे केहू बैठ के गप सड़ाका कइ लेत, हाँ, एक ही बोकरी ऐसा कुजात होत इन भैया, कि लुप से वहाँ घुस जाही, लुप से वहाँ घुस जाही, हाँ, भैंसे गोरू ठीक रहत हैं, उन्हों के चराऊ तो ठीक रहत, गोहराए दे, "लौट, लौट, लौट, इम्हुर आओ।" चली यहीं, इन्हन के केतना चिल्लात रहो, जेतना ही चिल्लाओ भैया, उतना ही। और मैं, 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 मैं। चर ले, चर ले, जेतना बैं, बैं करे खोए कइ ले। जौने दिन मोटकी गई नइहरे, तोहका लोग ना कहत ही चिकवा बोलाए के 100-200 कमे में बेच देबै। हाँ। बोलावे की जरूरत ना बा, हम आइ गए। अरे बाप रे, ई तो उहइ हाल बा, शैतान का नाम लेवा, शैतान हाजिर। अरे का कहो बनवारी भैया, हम शैतान ही? अरे नहीं नहीं यार, मतलब कि चिकवा का नाम लियो, चिकवा हाजिर। बताओ बताओ बनवारी भैया, हमार तोहार बहुत पुराना रिश्ता है और हमार तोहार लोगन के खरीदी बराबर चलत रहत बा। बताओ कै ठी बेचबो? हाँ, बोकरी बोकरा यहाँ समय सब खरीद लेब। हाँ, बकरीद निचकान बाटे, बताओ जल्दी बताओ भैया, 100-200 कम में नरम गरम लइ जाई, हमहू बेची, दुइ पैसा हमहू के मिले। अरे यार, मजाक करत रहे हूँ। बनवारी भैया, मजाक त हमार चच्चा रजा करत रहेन, पिछली बार कुर्बानी पे निपट गयन बेचारू। अरे हदरे, ये तो बड़ा दुख की बात भाई, लेकिन कैसे कुर्बानी पे निपट गयन? हाँ? अरे कैसे निपट गयन? अरे का भा, अरे लंबी कहानी है, बाद में बताऊँ भाई। हे सोझे वाला बोकरा है, हाँ? बोकरा है, बताओ बेचबो? नाही, नाही, सोचत ही और तनी वजनदार होइ जाए तब बेची। अरे यार, कुर्बानी निचकान में बेच देतो, हाँ, बढ़िया भाव मिले। ऐसा है तो ठीक है, कितना देबो? अरे अब तोहार है, तू अपन भाव ताव लगाओ, तब हम बताई ले वाला, तू दे वाला बताओ। कुर्बानी निचकान बा, हाँ, बकरीद, हाँ, ए अहन बेगर्जू, जौन मांगब तौन देही। मोटकी तो कहे रही कि 10,000 तक बिकै चाही, अगर 10,000 के ऊपर हम बेच लिहो ना, वो होइ जाई हमार, और वहू में 2-3 हजार घटाई के दे देब मोटकी के। का बात बन गई हमार। बताओ भैया, बताओ का सोचत हो? 20,000। 20,000? मतलब कि तू बोकरा बेचत हो कि बैल वैल बेचत हो, भैंस वैंस? 20,000 में तो पड़िया आई जाई। जा ले लो पड़िया, हाँ? का पड़िया और बोकरा में फर्क ही नहीं समझ में आवत, हाँ? अरे यार, पड़िया लेत हैं जियावे बरे, बाद में भैंस बन जात है, तब ओका उ करत हैं, समझो? हाँ, बोकरा का दाम करो। कितना देबो? अरे, 5,000 देवइया रहे, अब तू 20 कहत हा तो 6,000 ले लो। ऐसा है, गत्ते से निकल लो। हाँ। देखो, हमार नाम है जाफर कसाई। हाँ, जहाँ जाई थी वहीं फँसाई, समझो? हाँ, केहू का हम निकरे नहीं दे। हाँ, ग्राहकी फँसाई लेई थी, चाहे जैसे में। हमार नाम है बनवारी और हम ही सब पे भारी, समझो? हाँ, हम ना फँसब, चलो निकलो। अरे जाफर कसाई, कहाँ? अरे कुछ नहीं यार, पेशाब लगी रही। टट्टी पेशाब बाद में करो, भाव ताव करो पहले। अरे बोला तो 6,000 देब। तब अगले साल आयो, हाँ, 6,000 में। एक दाम बताई, 6,500 देब। अरे यार, कसम खाए ले का, हाँ? अरे यार, बकरीद का बकरा है, एकदम जोरदार है, हाँ? 1,000 रुपया किलो तो एकर मांस बिकाई, हाँ? बतावा, ये होई कम से कम 35-40 किलो से ऊपरे होई। अचौनी पचौनी निकाले, मटेरियल निकली, समझो कि नहीं? हाँ। हमका जिन समझाओ कितना कितना मटेरियल निकली। हाँ, हम सब जानी थे, हमें बस कहत ही ज्यादा से ज्यादा 10-12 किलो निकली। अरे तो ठीक है, चलो तौलवाई लिहो बाद में काटे के बाद, अगर ज्यादा निकल गया तो बोलो। हाँ। अरे नाही, नाही। अरे नाही का, भियान आवा खड़े तौलवाई देई हम। जानत है, चूनी चोकर भूसा या चना सना खियाई देबा जम के। अच्छा अच्छा ठीक है, न हमार न तोहार, 15,000 देव। हमार न तोहार 7,000। 12,000। 8,000। अच्छा चलो 11,000 दे देव। 9,000, एसे 1 रुपया कम न ज्यादा। का बात बताई साला, ये चिकवा यार, भउए नहीं माने तो हमार कामे न होई। हाँ, ऐसा है, 11,000 नहीं, 10,500 दे देव और ले जाओ। 10,000 देब, वो जौन बोकरी बघौ साथे दे देव। ए, मुरई नहीं खरीदे या, यहाँ समझो, घेलवा में दे दे। बोकरी जौन है, बोकरी जायड़ है, समझो? हाँ, बढ़ावे के बा, यहाँ से ओका ना बेचब। अरे बोला यार, बोला, जाफर कसाई। अरे बोलत है, एक दाम बोलत है भैया, घाटे में तोहार मान सम्मान रखे बरे, पुराना जान पहचान है, तोहरे हियाँ तो बोकरी बोकरा लई जाई थी, 10,000 देबै, समझो? हाँ। हाँ, ला फटाफट पैसा। अरे पैसवा लेके भागा थोड़ी जात है। बात बताओ, हो तोहरे पिछवा जौन बा, ऊ बोकरा है, बस छोटा काठी के देखात बा, हाँ, ऊ कितने के देबो? अरे यार, पागल है का? हाँ, चश्मा उश्मा बनवा, जाफर कसाई, हाँ? अरे का भा, गलत बोल दिया का? और नहीं देखा, अरे यार, कुकुर है। लाहौल बिला कुवत, लाहौल बिला कुवत। कुवैत उवैत का तेल ले, अगर हमार बोकरा खरीदे क होइ, 10,000 रुपया देव, निकरो। हाँ, कुकुर खरीदे क होइ तो वह बतावा, ओका तू 225 देव, लई जाओ। अरे ओका का करबई? अरे वो उहन काट के मिला दियो, केउ देख थोड़ी पाई, फ्री में बन जाए और का। ले भैया 10,000, हम बोकरा लेके चलत ही। हाँ, माल तो तगड़ा बा, मिल गया बढ़िया भाव में। अरे बोकरा का अगर अंगुरी छुआई दिया ना तो तोहार हाथ कलम होई जाई। अरे बाप रे, मोटकी कहाँ से आइगे? एहमें से दुइ चार नोट निकाल ले, नहीं पूरा चला जाई। अरे आप कौन है मोहतरमा? बोकरा हमारा है। लेकिन ये बेचेन है बनवारी भैया। हाँ, हाँ, ये मोहतरमा के शौहर हम ही है। तो आप दोनों जने निपटई, हम बोकरा लेके चलत ही, पैसा दे दीन है बनवारी भैया के।